बच्ची, बताओ। का बताई, तोरे सुनाई नाहीं परत है कि देखाई नाहीं परत है? आन्हर हउ, बहिर हउ? मने सुबहिया से हम कुछ खाए पिए नाहीं बाटी, और तोरे नाहीं समझ में आवत है कि लाओ लेके चली जाई, इनका हाथ धोवाई दियो, खाना परस के दे देई। ऐसे हम पड़ी बाटी यहीं। बच्ची, तू अबहीं बिछौनवा छोड़ियो नाहीं, सोचे ना जब उठबू तब वही लागे आपन मुँह धोइबू, तब वही लागे खाना वाना लेके अइबे, एक मारा हम नाहीं लेके आयन। हम बिछौना छोड़ी और चाहे न छोड़ी, हम चाय हमरे बिस्तरा पर दे दिया करो। हाँ, अब बहुत अपना मलकाना हक जतावे के होए ना, तो जाओ अपने नैहरे जताओ, यहाँ जतावे के बिल्कुल कोशिश करियो ना, नहीं तो हमसे बेकार के होई नहीं। बच्ची, अब महा कवन मलकाना हक हम जतावे लागेन, बताओ ई? अब कमावे करत रहन बच्ची, कोनो बैठी नाहीं रहन। अम्मा हो, हे अम्मा! का बताई बच्ची, ननदि हो ना, अबले केउ दूसर होत ना, तब पकड़ के झोंटवा चार दाईं भननाई पटक दिया। लेकिन अब भाई कुल हमें बर्दाश्त करे के परत है, का करी? हाँ भैया, सही कहित बाटा, अब इन्हें कुछ बोली तो सब यह कही देश दुनिया कि नंदिया आई ही तो ये भौजैया परेशान करती है। का हुआ बच्ची? का नाई होई गे अम्मा, हम चली जाब अपने घरे, जानी कि नाई? खाली तोरे ही मारा हम चली आई थे कि अम्मा बाटी, अम्मा बाटी, चली रही अम्मा के आन रहा कुछ। काहे से अम्मा हमरे बिना नाई रह पावत, यही मारा हम यहाँ न राई परत बाटे। जाने सुबहिया से सोई रहन के अम्मा जगाइस नाई के कुल्ला चाय पी ली, बताओ। अब आई न मारा कुला तबो के नाई कहीं के चलाओ दिया, का करी जब अखिया कुला तब ले जाके दे दी चावा। हमें बुलावे के परा है, चिल्लाए चिल्लाए। अरे बच्ची, तब ई बताओ, तोहे जगाए दियो तो तू गुस्साती हो, ना जगाओ तो गुस्साती हो, तो बताओ का करी जाए? हमें कुल पता है अम्मा, हमें कुल पता है, हम कुल जानित बाटे, हम कुल जानित, हमें खाली सब देख के जरत बाटे जाने। तू पता ही वाली करे, तू रहे दियो, हमार कुछ न करो, हम चल जाब अपने घरे। अरे बच्ची, तब आपन घर दुआर देखे के चाही बच्ची हो। आजिन से ना आपन घर दुआर देखबो, ना बनैबो, तो आगे चल के का करबो जब दूसरे घर के दू ठो धरिया पतोहिया लैबो? रहे दो, तोहार ज्ञान हमें जरूरत ना है, जानी कि नहीं? तू हमार बड़े माना समझावत हो कि यहाँ ना रहे, मारा समझावत हो कि हम चली जाई। कपड़ा उतार के धई देना, 4 दिन होई गए बाथरूम में पड़ा है, ई नाई कि धोए देई। अरे बच्ची, सरफवा खतम होई गए रहा, तो हम एक धोए के रहा, सोचन हम एक धोए के बाटा, आई जाई सरफवा, तब धोए दिया बे। कवन तोहरे पहिरे के नाई रहा, तना कुले कपड़ा तो है। ई बताओ, अपने दाई तो तू मंगाई लिया थियू, और हमरे दाई नहीं मंगाई पावत हो, तुरंते मनियो के दौड़ाइबो जो तुम्हें जरूरत पड़ जाई। नाही बच्ची, हम नाही कही तोहन कुल से, उनके घरा वाले बहुत गुस्सा आता है, कुछ कह दो लावा आवे कहिया तो। ए बड़की जिज्जी, अगर दलिया फ्राई कर दियो तो लाओ ले जाई बूढ़े खनवा दे, ना बे बूढ़ा उधिराई जाई हैं और बहुत गारी बकी हैं। कवन बूढ़ा हो ललका जिज्जी? अरे वो नहीं बूढ़ा, जौन अपने घर से आई हैं। क्या का बच्ची कहती हो? हाँ जिज्जी, वो नहीं बच्ची कही थे। अरे कल चाय लेके गयन, चाहवा उठाई के भननायक बहाय दिस ओ यादव जी के खेतवा में गवा। कहा थी चाहवा कौन मेर बनावत हो तोहरे सब? एमा चीनी भरे हो दुनिया भर, न मीठ जेऊ तीत जान पड़े, न अदरक जानी पड़े, न दूध जान पड़े, और पनिया कच्चा डारे हो, दूधवा दुधाई न आवत है। अरे दादा, पचासों बात हमें बोली, मैं एक चुप की हजार चुप से खाली खड़ी होई के हम सुनी। हाँ, तुरियान रहे मुँह के हमरे, जो कहूँ कुछ बोल दिए होई जिज्जी, तो हमें थपियाए बहाए देत होई तिवारी घरा। का कहा ललका जिज्जी, दौड़ दौड़ यहीं रहत यहीं नैहर में आवे, अपने ससुराल रहते नहीं, आखिर अपने ससुररियो से हल्लुक होई जइहें कि नाहीं होई जइहें? हल्लुक ना होती तो अपन घर न चेतती, आखिर वह उनके चलती ये होती तो वह ना रहती, काहे दौड़ दौड़ यहीं रहती? नाहीं जानी जिज्जी, छौंकी दाल फ्राई कीन, आ कढ़ाई पनीर, मटर पनीर, जीरा चावल, और तंदूरी रोटी, दोहत्थी रोटी, पूड़ी, मने नीक ही नीक चाही खाए कहिया। अब 8-10 बजे तक सोवे चाही, कपड़ा धोवा धोवावा चाही, हाथे गोड़े में तेल मालिश करे के मनई चाही, मूड़ बांधे के मनई चाही, हाट बाजार घुमावे के मनई चाही। तब आखिर महिया वही कुल सुविधा मिलत बाटे। यहाँ ओजना देखो छोटकनू कहिया, ए लेके चल हमें बाजार, लेके चल हमें बाजार। छोटकनू बेचारू जात रहे खाना खाए, खानवा नाई खाइन, बूढ़ा बोले लागी, टिनमिन टिनमिन उठे कहीं चल, और चली गई आइन हुई सजवा के 5-5 बजे। जानू, अभी हमें ससुररिया में निबाह हुई, एक तवार नहीं निबाह हुई, जौन मेर के बाटियों देखत हो, एक हाथ लगाई दे तो सबके सब हाजिर रहो, हाथ बांधे। ऐसे अगर रह गया ना, आज हमहू बहुत बोली बाटे, ऐसे रह गया तो हम चली जाब नैहरे और तोहरे दू जने आपन देखियो। नाही जिज्जी, नाही, अगर तू चली जाबो ना तो हमरहू पाँव चल दियब नैहरे। अपन बूढ़ा उन्हीं बच्ची अपन बनइहैं, खइहैं, रोटी सेकिहैं। बूढ़ा बनइहैं, बच्ची बनइहैं। अरे जब हमरे तीनों जनी नैहरे चली जात हैं, कौनो बात हो जात है, दुख दुखवास पर जात रहा, बस तो जावा नहीं जात है, लेकिन कहूँ अतरे खतरे चली गवा गए ना, छोटकनू बनावत है खानवा। हाँ, बूढ़ा चौका बर्तन कई दे हैं, छोटकनू खाना बनाई धरी है। और वो बच्ची परस के खाए तक नहीं जाती, छोटकनू लाइ दिया थे खाना वाना, और कितो बूढ़ा लाइ दिए खाना। आई जाओ बहिनी, एक ठो हमरे पाया होई। नैहरे में भौजाई लोग देखती हो, बच्ची, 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 बच्ची कहत कहत मुँह खियान जात है। और कहूँ जो चला जाओ, कितना जीव जीवातर पाई जात ही। ए भगवान, मारे खुशी के, बच्ची अबहीं जाओ ना, बच्ची अबहीं जाओ ना, बच्ची अबहीं जाओ ना। लेकिन बहिनी, पहुँचते हम अगर भौजी हमरे बर्तन माजे लागी तो उठाए कुचरी हम पूरा बहार के चौका दे लियब। भौजी हमरे मसाला पीसा लागी, लाओ भौजी हम सब्जी काटित है, पकौड़ी बनाबो, लाओ भौजी हम ई छानित है, लाओ भौजी सहिना बनाई, लाओ भौजी दलभरी बनाई, लाओ भौजी आलू पूड़ी बनाई, लाओ भौजी खीर बनाई। चुपाई मार तू बैठो भौजी, हम बहुत नीक चीज बनाई थे, ई बनाई थे, ऊ बनाई थे। हमार भौजी कहा थी, बच्ची जब तू आई जाती हो ना तो राम दे देहिया के चुमुरा छूट जात है हमरे। हाँ। अच्छा हे जिज्जी, बतवावा जाई बाद में, लाओ खाना परस दियो, लेके चली जाई, उन्हें दे दी, नहीं तो आज हमार झोटो उखड़ जाई। हेलो बच्ची, खाना खाई लियो। मने होई गे जुनिया, खाना खाई लियो। मारे भूख के हम मरी जाइत बाटे, और इनके सबके कोनो संभरे नहीं हुआ था। इतने टाइम लेके आई, हेलो बच्ची खाना खा लाओ। बच्ची बदियन तू बतायू, तब ये पनीरिया जल्दी जल्दी बनवावे लागेन। हमसे जबान ना लड़ाओ, जानी कि नहीं, चली जाओ यहाँ से। अरे मोरी माई, ई पनीरिया के बनाई से केकर आँख फूट गए रहा, बही गए रहा, मोतिया बिंद होई गए रहा, केकरे हाथ में हाथ टूट गए रहा। बच्ची पनीरिया तो दखिनहा बनाई है, दो हत्थी रोटिया हम बनाए ना, दलिया जिज्जी बनाई है। अरे मोरी माई, बरात खवावे के बाटे, तीन तीन जनी मिलके खाना बनावत ही, वही कहाँ मन के गलती है, वही कहाँ मन के गलती है, वही कहाँ मन के गलती है। तीन तीन जनी मिलके बनाओ एक्कै महिया। ई खाना बना है, ई कौनो खाना हुए? बैल खाना बना है, भैंसी खाना बना है, ई कौनो खाना हुए? न तीत जान परे, न मीठ जान परे, नून जौआ भर भरा है, तीत झौआ भर भरा है, पनीर तलई नाई बाटे, रोटी कचलुहा कचलुहा है, जरा है, दुनिया के परथन लगावा है। ई खाना हुए? दाल बनाई एकदम झूरे, दुनिया खरदी पेल के बैठी बाटी। बच्ची खाई लियो ना, होई गे, होई गड़बड़ बच्ची, जल्दी बुल्दी में बनावा गए, ऐसा ना खाई लियो ना बच्ची, सझवा हमन नीक का बनाई देब खाना। ले जाओ खाना। अरे बच्ची, नाई खाए के रहा तो केहू के दे देती, केहू दूसर खाए लियत, अभी फेंके कौन फायदा पायू? भुइयां फेंकेन है, मना तो कहत रहा तोरे मुँह फेंकी। ए अम्मा, अम्मा हो। हे, हे बच्ची, हे, अम्मा से ना कहो बच्ची, अम्मा से ना कहो, जौन करबे तौन तू अपना करो, अम्मा से कुछ ना कहो। नहीं अब अम्मा 50 गारी दे, और इसी आज ये खानो नहीं कही है, और यहाँ से पिंकी पापा तक पहुँचाए दे हैं। ना कहो हे बच्ची, तार गोड़ धरी तो ना कहो। हाँ, तो तोरे तीनों जनी खाना बनाई हो ना, तोरे तीनों जनी चलो उठा बैठी करो, मुर्गा बनो। चलो, चलो करो, ताकत का है टपर टपर। अरे बच्ची, हमार गोड़ोड़ा पिराए लाग, हमार बच्ची खाना वाना नाई बनाए पइबे, बड़ी दिक्कत होई जाई। बच्ची, हमसे गलती होई गा, अब आइंदा हम काम बहुत ध्यान से करबे। हमें एक दाई छोड़ दे बच्ची, अब ऐसन गलती नाई करब। बच्ची, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, अब तू जवन कहबा बच्ची तवन हम करब। यही बीच केकर फोन हुआ। हेलो। हेलो, भौजी। हाँ भैया, बोलो। अरे भौजी, तू जाए के वहीं बैठी हो, कुछ हाल चाल तुम्हें पता है यहाँ के का हुआ बा? का भे भैया, हमें तो कुछ नहीं पता, हम फोनो नहीं करेन। माई जाती है भैया के दूसर बियाह कराए, बड़ा लंबा दान दहेज मिल रहा है, हम कहा तुम्हें बताई दी, मन हुए अपन चेत लो, जौन कह पाओ करो, नहीं सब सोचत है तू वहीं रह जाओ, दूसर मेहरारू आई है तो बाद में तू काऊ कई लेबू आई के। अरे बाप रे बाप, ऐसन खेल चलत बाटे घरे। अरे दादा, ई बुढ़िया हमार पीछा न छोड़ी, बुढ़िया न छोड़ी हमार पीछा, लागत हमार लहास निकाल के छोड़ी। वो सुहार हमें कचवाए रही और दुई ठो जन हथिया बैठाए, हथिया नन्ननवन कहिया। अब उन्हन के भेजे के नाव नाई लेत कि भेज दे घरे। उन्हन वहाँ भूजे रहत रही, चाय लाओ, पानी लाओ, खाना लाओ, कपड़ा चाही, है चाही, पैसा चाही, मेकअप के सामान चाही, ब्यूटी पार्लर जाए चाही, उन्हन कुल का भैंसियन कहिया, उन्हन कुल जइहें भैया कि नाई जइहें? उन्हन कुल चली जाती तब हम सोचत रहन रहे कहिया, लेकिन भैया हम आइत है, आइत है भैया, हम ऐसा नाहीं होए देब, हम आइत है। ये काम करो भैया, तू फोन रखो, हम तुरंत आइत है। का भय बच्ची, का भय? अरे भौजी का बताई, बूढ़ा हमरे बहुत खराब बाटे, नंदिया कुल बहुत खराब ही, नंदिया कुल बूढ़ा के बहुत चढ़ाए हुई हैं, जाती हैं बूढ़ा हमरे उनके बियाह करे दूसर। भौजी अब हम का करी, का करी भौजी बताओ ही। अरे बच्ची, बिल्कुल तू परेशान ना हो, चलो चला जात है, हमरो सब चला जात तोहरे घरे। चलो, आओ चली ललका दखिनहा, चलो तीनों चारों जनी चला जात है, देखियो उनके कैसे हिम्मत है कि वो बियाह कैले हैं, मार के हड्डी पसुली तूर दिया जाई। भौजी हो, ई बताओ, तोहरे सबका हम इतना परेशान करित है और करत रहन, तोहरे सब चलबू हमें करती लड़ाई करे, हमें करती झगड़ा करे चलबू? अरे बच्ची, हमरे सब जानित है कि तू अपने घरा से परेशान है, तो वह लंगिया गुस्सा हमरे सबके ऊपर उतारती हो, तो हमरे सब अब यहू महा तोरे परेशानी में चली, हमरे सब उल्टा पलटा तुम्हें बोली, ई उचित नाई होत है बच्ची हो, नंदी हो, हमरे सबके फर्ज है कि तहार इज्जत करी, सम्मान करी। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, अरे हमार भौजी। अरे बच्ची, तू काहे रोवत है हमरे जीते? चलो हम अकेल चार पांच जनी भजाए भजाए मारी थे, दौड़ाए दौड़ाए, और तहार घर हमरे चुटकी बजाओ धरन तहार घर बसाई दियब हम।